जी न पाइब अगर साथ जाई हो, मांगब न काम हमरे रुक जाई हो। दे दे बाबू भैया कुछ दे दे। खुल्ला ना है ना, ये मोबाइल में पैसा रहा था। फोन पे, गूगल पे, ओके पे जाना था, एयरटेल पेमेंट बैंक जाना था, कुछ ना पता हो, एकदम ना जानते। हाँ, पैसे ना ना। भैया ये कह दे। जी न पाइब अगर साथ छूट जाई हो, जी न पाइब अगर साथ छूट जाई हो, मांगब न काम हमरे रुक जाई हो। का हो गया यार? सुबेरे से लेके इतनी जून है, गर्मी तो पहले को इतनी गर्मी में यार, तो हमें गर्मी लग जाए तो और चाहिए ना। जो मलाई तो डाले तो काम नहीं, गोरू पतरू करने का भी आएगा। यार, यार, का बताई, लागत है अब समझ में आवा, लागत है ना, ये पे आई फ्लू चल गा, यही डर के मारा के रोडे पे देखात ना। लगल लॉकडाउन लग गई, यहू वजह से। मैं चश्मा निकाल के देख पावे। आप ले ला। अरे वाह, पोदड़ी 50 रुपया दे दिया हमका। ऐसे, ऐसे अगर दिना भरे में ना 10-15 ग्राहक आई जाए, तो हम तुमका एक के ना है, ना, ना, आधा, आधा, आधा किलो, एक लड्डू चाहिए। ना, तुमका हम एक लड्डू चखाऊँ। पता है ना, सारी कहानी कहाँ सुबह सुबह भिखारी मिल जात सारी। हे भगवान, भिखारी बचा लेते हैं। ए, बच्चन रा। अरे। पैसा दे दे भैया। हमें लगे पैसा वैसा ना निकाल दे देते। अरे भैया, दे दा यार। ये नहीं तो का दे? कुछ तो दे दा यार। अबे ना, इन्हें कहाँ दे दी? दे दे भैया। का पेड़ पैसा फरक जौन तुका दे दी, हाँ? अरे यार, दे दे भैया, तोहर माई बाप भले रही है, सब तोहर अम्मा बाबू सब ठीक ठाक रही है, सलामत रही है, दे दे भैया। नहीं ना, हमरे लगे, हट। तो भैया, तो मार भैया। अच्छा, माल? हाँ। मालिक का तो हम आपन जानो दे सके थी। बताओ। ये बात देखी माहिदर। कहाँ भी, कहाँ? ले रे भिखारी, 2 रुपये। आई साला, ये बहुत बड़ा भिखारी है का? अबे यार, तू भी भिखारी बन जा। आई, हम भी इसके साथ। ओए, तुम गांडिया, या तो काजल राघवानी नंबर दे। या, या, या। आज तो हम काजल राघवानी नंबर लेके रहा। पैसा निकाल, हमारा पैसा निकाल। कौन पैसा? हम जनबे ना के तोहार पैसा। 20 रुपया जो हमार चुराया है ना, से जो 20 रुपया हमार चुराया होगा, दे। 20 रुपया? हाँ। हम 20 रुपया जनबे ना के कैसे हुआ था? 20 बनाया जानता तू, जौन ना। गाना से मुंह बनाया ना, यक्के लाख रुपया हमारा 20 रुपया दे। हे, ऐसन तो हुआ था 20 रुपया। हाँ, हुआ तो ऐसन, लेकिन ए, दे, हमारा यहाँ पे। हाँ? हाँ, ये ना, जौन गोर गोर मुंह बना, मार जैसे गधा गाड़ी हो जाए, करिया करिया, भाग। भाग। दारू पंगा ले बात। हे भगवान, कैसे कैसे हरामी इंसान है यार, ये दुनिया धरती कीड़ा मकोड़ा सब है साला। धरती बोझ में हम बहुत बड़ा भिखारी हो गया साला, पैसा बताओ, 20 रुपया मार चुराई है, बंदर का निकल, कहियो मिले इन्हन का चपलिया के मारा था नहीं। यार, धरती पर मनई यहाँ भेजा ना, ऐसे ग्राहक, ए भैया, ए, छोटको दे दे, दे दे, पैसा दे दे यार। यार, इतना बड़ा बड़ा हमसे पैसा मांगत, तुमको शर्म ना लागत है? चलो, बात ना, ना भैया, 10 रुपया दे दे यार, 5 रुपया दे दे, गरीब है। तुम्हारे बाबा बहुत मानी नहीं, तब 5 रुपया दिए नहीं। अरे, मैं भिखारी है, दे दे यार। हम वही लेके चिप्स खाते हैं। पर मनई के जा रहा हूँ, हम गरीब करे कोई। ले, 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 जा। अरे वाह भैया, स्कूल में पढ़त होबे तो फर्स्ट नंबर आए, अच्छे नेक तुका अच्छी अच्छी मेहरारू मिले वाला हो जाता, तुका दुई के लहरा वही है बेटवा जड़ुआ और बिटिया तोहरा कौन आए? हाँ, बहुत अच्छा हो गया, ठीक है। जा बेटी, नहीं? देखी। आई साला हरामी कहानी है, सब। जाने साला के धारा में चूतिया बनावत है। हाँ, अरे यार, दे दे 12,000 उसको। हाँ, अरे यार, उतना तो हम सब गरीबों में बांट देते हैं, भिखारियों में दे देते हैं। ठीक है, रख, आ रहा हूँ। हाँ, रख। नहीं तो भैया। पैसा ना ना मेरे पास। अरे भैया, कुछ तो दे देना, बड़ा आदमी कह के बांटा था यार, भिखारी कहा भाई, भिखारी भैया। पैसा ना, रुपया ना मेरे पास। अरे भैया, दे दो यार, गरीब आदमी है, 3 हफ्ता से कुछ ना खाए हैं यार। मेरे पास पैसा ना है ना, खुल्ला ना है मेरे पास। दे दो बाबू भैया, कुछ दे दो। खुल्ला ना है ना। कितना खुल्ला चाहिए, ये बताओ। हम पैसा ना ले रहे, हम ना लेके, मोबाइल में पैसा रहा था। फोन पे जाना था, ना पता हुए, पार हुआ तुझ। गूगल पे जाना था, ना पता हुए। अकाउंट जाना था, जनते न होबा, एकदम खत्म है। फोन पे, गूगल पे, ओके पे जाना था, एयरटेल पेमेंट बैंक जाना था, कुछ ना पता हुए, एकदम ना जानते। हाँ, पैसे ना ना। भैया, ये पैसा। अरे यार, हमें पता ही ना रही यार, हमरे डाटा ही खत्म बाटे, हमें हइये ना ना। चला बाद में दे दे हमरे में। ए भैया, रुक जा, हॉटस्पॉट, हॉटस्पॉट ले ला, हॉटस्पॉट। हॉटस्पॉट ले ला। बिहान ले ला यार, हम आऊ बिहान। भैया यार, हॉटस्पॉट दे यार, ले ला, कह जा भैया, रोज छोड़ भिखारी की ले दो का। ले जा भैया, बहुत गरीब आदमी है यार, कुछ खाए पिए ना ही जानता है। 40 रुपये के। देखत ही, देखत। 10 रुपया बढ़ा देता। अरे, हमरे पास पैसा ना है यार इतना, हमें पैसा रुपया ना है ना। बहुत अच्छा, 100 रुपया आई गए। गरीबी हमरे लगे बहुत आई गई। गरीबी आई गई बे? और का? तो तू कहा, हम तुमको बताई दी बुद्धि। जैसे गरीबी आई गई, अरे तुमसे ना का नहीं जानता। हाँ। पता, ये पैसे भाई 500 रुपया एक दिन के वहीं कमाने, देखिए घंटा में 500-500 वहीं के? वहीं 500 रुपया आई है। हाँ। और जानता, और अगर और कमाई, तो रेलवे स्टेशन पहुंच जा। वहाँ कितना कमाई ले जाए? वहाँ कम से कम की बात करी, 15 से 20 हजार रुपया 1 घंटा। अच्छा, ठीक है। 1 घंटा। घंटा 20,000 रुपया। हाँ, घंटा। हाँ। 20,000 रुपया घंटा। 1 मिनट रुका, 1 मिनट। और सुना, और बता दिया आइडिया। हाँ, हाँ, बताओ। और मान लो यहाँ 15 से 20 होइगा। हाँ। और वीआईपी बढ़िया अच्छा भिखारी बने के। हाँ। सबसे गाँव भरे में सबसे नंबर 1 पर भिखारी बने के। हाँ। तो पहुँच जाए एयरपोर्ट पर। वहाँ 4-5 घंटा में एक आध 1.5 लाख रुपया हो जाता। सही में? हाँ, रुका, हम फोन कर दी। हेलो, हाँ भैया, अरे 12,000 रुपया बाद में द्या। हाँ, अबे हम खुदे भिखारी बने जात ही, हमारे पास पैसा ना है। हाँ, अरे एयरपोर्ट जात ही, मावती गाड़ी बेचे जात ही हम। ठीक है, यहीं रहबा तू? हम यहीं रहब यार। हाँ, तो हम गाड़ी बेच के पैसा लेके आओ तो चलते हैं। ठीक है, जा, जा, साथे भिखारी बने। ठीक है। जा। अरे यार, गड़िया ना स्टार्ट हो गई भैया। निकल दी? हाँ भैया, ढकेल लेते हैं यार। ढकेल, ढकेल, ढकेल भैया।